अरे रे रे, मेरी जान है मिठाई। जिया जरल बा जलेबी से, पिया दा पनिया, ओ पिया दा पनिया, ओ पिया दा। राजा, ई तो मिठाई खाए में भिड़ान हन कल्हिए से। हमरे घरे एक डिब्बी पहुँचवाइन, ओमन चार ठी मिठाई रहा खाली। चार जनी चार मिठाई। अब अपना कल्हिए से एक्को दाँव सांस ना लेत हैं। महाराज की जय हो। अरे महाराज, बस करतन। कुल राज खतम होइ गए मिठाई। हाँ भाई, तनचिक तो खाएन। तीन ट्रक पूरब वाले पर के मिठाई आए रहा और दुई गट्टा उनके किहाँ से आए रहा पूरा। एकदम पूरा तू खतम कर डाल। अरे, पर है तो हम मिठाई लेके हम कहा कि हाँ, मिठाई लेके आई। हम कहा कि रहे? कहाँ के मन जा, जा, छेना खतम कर दिया। हमारे किहाँ सफेदका वाला 2 करोड़ खतम कर दिया। हाँ। मिठाई लेते आई। हमारे किहाँ वो एक डिब्बी में जाए रहा, उन चार ठो वो अपना। कहाँ तक? तू जा जल्दी लेके आवा मिठाई। महाराज, हमरो तो एकदम मंगवा दा। आवा तो देखिए ना, उतर ले आओ। आई के संभान बका मंत्री बा, महाराज, ई का भय बात ने? जो हिलत बा। ए मंत्री बा, अगहान है। कनिया रतिया कुल लइका पड़ाका जगावत हैं, सही सोवत ना। एक ठीक हम दे। महाराज, महाराज, हम उजरका जाम ना जाने, उजरका हम ना ना मिली, हम खाबा। हम एकदम करीब कर दिया था। हमरे घर में करीब कर दिया। ना मिली। हम छोड़ दे मत जनती, पर हम बताए थे। हम ना, हम चला ना लेके चला आई। चार राज का मिठाई खाई गया तू। अरे, अब हम तंचिया तो ठीक है। रानी और ले आवा। इतना मिठाई खाते बिहान पता चली पेटफरी पकड़ ली। हमरे कुछ ना होई, अब हम कितना खाएं? महल के कागजात है, पे अंगूठवा लगाओ, मालिया बेच दी, तब जितना कहबो उतना लेके आई। ले आ, लगा दे, लेके आवा, लेकिन जल्दी, हमें मिठाई बहुत पसंद, लेके आवा। अंगूठवा सुखात ना जाए। नहीं, लेके जा जल्दी से। महाराज, महलिया दे दिया, कौन जिसको राजा है तू? अरे, कुछ ना होई, महलिया बस सारे मंत्री बन गया तू, महाराज सही। मंत्री। मोरी खेत ना मंत्री, वाह। चुप रहा, मिठाइया का ना खाना, एक बार लागे, रोक ना पइबा बिहान। कुछ ना होई, हमें खाए दा। बचवा ना तू हमें लागल। कुछ ना होई, खा देबा। कहाँ मंत्री बसता है? मंत्री अब कहा कि ना ये भोंक दे पेटवा में गप है ना। हमारे इज्जत ना है ना मंत्री। महल साल दे दिया दूसरे के नाम पे, अब हम यहाँ का राजा हो गया। हमका बताए थे। हमारे बराबर है। एकदम का लिखा रहा? नहीं, कुछ पहन तो ना है। लिखा रहा महल हमार है, मंत्रियों के नाम हम लिखत है महलिया। भाग, भाग का मुँह ना बाव है तब बड़ा। चला, रानी, रानी, राजा इनको पानी, पानी भरा कर टंकी, टंकी दे दे, पानी भरा। अरे, हे रानी। ई का है जो मिठाई चक्कर में ए, मुकुटवा है। कहाँ मुकुटवा लेके जात है? रास्ता हरा बेटा। ऐसे कपड़ा लत्ता उतारा। ए, रुका, बरमाला पहना दी। आई। अरे, कपड़वा तो रहा दे। अरे, दे दे, भाग, भाग। कपड़वा तो रहा दे। राजा ना, चला, छोड़ देते हैं। चला, राजा। आई मुकुट उठा ला, ये 5 करोड़। हाँ। मिठाई चक्कर में हमार महावार। अरे, बहुत बड़ा धोखा है। राम मिठाइया खाई जाए दा उ सब। गाय महाराज फिर आ जाओ भाई, हुकुम खाल ना आ जाए। मिठाई खाए मजा कुछ।